कही यार, कहूँ साधनो नहीं मिलत है यार, बड़ी परेशानी है साला, बहुत दिक्कत है यार। आलोक भाई के होटलो खुला, चली चाहवे वह पी ली यार, देखी। आलोक भाई। हाँ भैया, बताओ। अरे का बताई यार, बड़ा समस्या है यार। अरे कहाँ जाए के भैया? साधन नहीं मिलत है। कहाँ जाए के, कौने गाँव? गौरा जाए के रहा हो। गौरा? साधन भैया आवत है, तौले आप लोग चाय वाय पियो भैया। देखात ना है तो ऑटो ऑटो कहूँ। बस ऑटो अब लागी यही भैया, यहीं से जात ही गौरा के लिए। चलो ठीक है, ला तो चाय वाय पिया दियो। भैया। अरे यार, सवारी आज बड़ी समस्या है। अरे आलोक भैया, चाहवा लेबो? हाँ भैया, ले भैया। लाओ, कहा करी यार, चाहवो ना पिए को लागत है। गौरा जाए के ससुर आज। अरे तो आओ, गौरा, भैया। गौरा जाए के लिए आज साधन नहीं मिलत है भाई, का बताई? गौरा जाए के का? हाँ हो। तो हम तो बलरामपुर जाएगा। बलरामपुर, अरे यार, चलो बढ़िया, कम से कम एक भले दुई बहन। अब कौनो ऑटो ऑटो अंदाजो यार बताओ भैया, आप लोग के यहाँ रहा तो जानत ही हो, गौरा जाए के लिए साधन मिली? अरे समस्या अभी तो जल्दी मिलते नहीं, ऑटो ऑटो चलते नहीं। का बताई, तबहिनो हम 1 घंटा से परेशान हन। हाँ। अभी बैठो पियो चाय, अब चाहवे पी ली, का करी भैया। आओ, आओ, गैसड़ी पचपेड़वा, गौरा बलरामपुर। अरे वाह, कहूँ चिल्लात तो हो जाते हो ना यार। अरे, कहाँ जाए का? अरे गौरा जाए रहा भाई। तू वहाँ बैठो, चलो, हम बलरामपुर चलबे। तू चल रहा? हाँ। तो चलो देखा जाए। चलो, आ जाओ। चलिए। चलो, चलिए देखी भैया। आओ, पचपेड़वा गैसड़ी, गौरा बलरामपुर। कहाँ जाइए भैया? कहाँ जाबो बाबू? अरे हमें तो गौरा जाए रहा बाबू। चलबे भैया। बलरामपुर चलबे। बलरामपुर चलबे। तब बैठी तब। ये लगवे चलबो? हाँ। अरे और रुक जाओ, दो चार ठो आ जाए। 2 घंटा से बैठा इंतजार करी थे यार। हाँ। चलो जल्दी करो ना। तो बैठो, फट से बैठो यार, देर ना करो भैया, बस चल दी तुरंत। ठीक है, बैठो हो। आओ, आओ। आओ, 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 चलो जल्दी से। कब चलबो? आओ, आओ, देखा जहाँ चले, बैठ लो, सब बैठ लो फट से। चलो भैया जल्दी। भैया कहाँ कहाँ इनका लोग का छोड़बो, आओ ले चल के। जहाँ जहाँ सब चलियो, सबका छोड़ो। चलो, चलो, चलो। भैया हमें गौरा जाए का याद रखियो। हाँ भैया, हाँ। चलो यार, कहाँ देर करे हो, चलो। बस चल दिहन दादा, टाइम। अरे भाई, बैठे वो सवारी का। धक्का लगावे पड़ी का हो? नहीं, नहीं, धक्का ना मारे पड़ी। अरे, धक्का ना मारे पड़ी भैया, धक्का लगावे पड़ी। ई समय आइगा, बाप रे बाप। आओ, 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 भैया, आओ, गौरा, गौरा। देखा जाए। भैया, गुलरिहा आइगे बाबू, केका उतरे का है? उतरो हो गुलरिहा घाट वाले, क्या? आओ, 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 फटाफट आओ, उतरो भैया, बहुत जाए के बाबू, आओ, फटाफट उतरो। गुलरिहा घाट। पैसो दे के नी? हाँ, पैसवा तो यार भाई, अब देखा तो सुबेरे सुबेरे बहने का। अरे, अगर ना होई तो बाद में दे दियो, और का? तब ठीक है, और का? चलो, लौटत तो हुए ले लिया जाए, ठीक है? ठीक है। फलाना लाओ, फलाना। चलो यार, सबका फटाफट छोड़ दी भैया। ए, सोनपुर कोई हो, आओ, सोनपुर। आओ, नहीं। आओ, आओ भैया, आओ, फटाफट आओ यार। 10 रुपया और करना यार। ठीक है भाई। आओ भैया, गौरा आइगे बाबू, आओ, उतरो, फटाफट उतरो यार। अरे, बड़ा बढ़िया जगह रोक दिहो है भैया। गौरा के पानी में भरा है। ए बपई, बहुत नीक हुआ रे भैया ड्राइवर। कै पैसा भा भैया? 40 रुपया होत है भैया, इटवा चौराहा से गौरा तक के 40 रुपया लीत है। 40 रुपया? अच्छा, ठीक है। अरे, छुट्टवा तो ना है भैया, ले लियो 10 रुपया हमने वापस। भैया, आपका कहाँ जाए रहा? मैं तो गौरा जाए रहा। इटवा? इटवा जाए का? अरे यार, ये काम करो भाई, यहीं उतर जाते हो यार, या गौरा यहीं उतरे, यहीं उतर जाते हो भाई। तो कैसे जा पाए? साधन मिल जाई भैया। अरे सुन, हमार 10 रुपया दो, हम जाई भैया, उनसे तो अपन बतवाओ। अरे यार भैया, साधन मिल जाई। कैसे जाए भैया, का के हुआँ बैठा ले जाओ? अरे यार भाई, हम यार सोचे रहन कि यार वो बलरामपुर यार, रस्तवा में हमें परेशान करे लागे कि तो कैसे जाबे, कुछ हे भैया, हे, अरे बाहर अरे रुक जा भैया, दी रुक जा बाबू, रुक जा, इनका तनिक यार हो जाए दो बाबू, उधर जा भैया, ये यार। कैसे जाबे भैया, अपने तो बताओ। बस नहीं मिला थी। बस ना मिली तब? अरे यार भाई, तब यार हमार बात जी मसला यार तो लाग लेवम, हे भैया, अरे तो लेवम लाग खड़िया 10 बार। रुक जा भैया, अरे यार, तो हमार पैसा तो दिए 10 रुपया, हम जाइए। पैसा खाए ले, रुक जा भैया, ना यार, तनिक कर ले दो बाबू, उतर जा भैया। कौन बात बा भैया? भैया, का करे बैठा ले, हुए बताई दी चाहिए। अच्छा भैया, हाथ जोड़े थे, हमसे गलती होइ गई बाबू ना। अब आइंदा ऐसा गलती मत हाँ, ठीक है, ऐसा नहीं करबे भैया, ठीक है। ए भैया, 10 देबो हो। भाड़वा दे दो भैया। ले भैया, ए, 10 रुपया अपन ले लो बाबू। तुहूँ गुस्साइ गयो। हाथ जोड़े भैया, देर होए खातिर क्षमा मांगी था। ला भैया, 40 रुपया तुहूँ दे दियो। ठीक है बाबू। ठीक है भैया। अब का करी यार? तो बलरामपुर जाए के रहा है? हाँ, बलरामपुर जाए के रहा है भाई। तो दूसर पकड़ लेते भैया। फिर यार तो का करे हुआँ है, सबका 10 जन का बैठा, काहे दूसर पकड़ ली? अरे यार, तो हम जानी यार भाई, सवेरे सवेरे बहुनी नाहीं भई रहा, तो हम कहेन चलो सबका यार 10 रुपया हमहूँ मिल जाई। ये तो कोनो बात नहीं, का करे बैठा लियो तो आदमी का। अरे यार बड़का भैया, तनी समझा करो यार। चलो भैया उतर जाओ बाबू, गलती तो हो ही नहीं रहा है हमसे। ये मेर आइंदा कोई साथे काम ना ना, ना करबे भैया, अभी ये मेर काम। ठीक है? ठीक है बाबू, ना करबे। ऐसे बैठा छोड़ के कौन तरीका था लोग के का? अरे अब वो होइ गया भाई, बहुनी बट्टा ना भई रहा, जाना था सवेरे सवेरे, तो हम कहेन चलो यार, ये मेरा 10 रुपया मिल जाई। ठीक है? उतरा तो जाई, हम अगर ये काम अब जिंदगी में करे हो ना। ठीक है भैया, ना करबे। भाड़ा वाड़ा कुछ मिली नहीं। ना दियो भैया, हम तो पहले न कह देने बाबू कि भाड़ा ना दियो। हाँ, तो जाने रहो, बाद में फिर ना आए। ठीक है भैया, ठीक है, और का। यार बैठा है तू लोग पैसेंजर का, कोई का कहूँ बैठा है उतार दियो तो लोग का बदतमीजी है। ठीक है, ठीक है भैया, अब ना करबे ये मेर, जाओ भैया, गलती। जाई तो अरे बच गया, भैया, पैसा बच गया हमारा। अरे कुछ दिया जाओ मालिक। ना, पैसा तो नहीं मिल पाई। नहीं तो भैया। नहीं। ना देबो? ठीक है भैया, कौनो बात चलो, बच गया यार, पैसा कम से कम भाड़ा तो बच गया आधा, वही बहुत है। चलो, चाय वाय पिया जी, पान खावा जी और का ऐश करा जाए। ठीक है, और का, चलिए। जान बचल, आए पढ़ के भैया चली आपन, नाहीं रहा कौनो जुगाड़, नाहीं रहा कुछ तो होइगे, चली सन भैया तू वापस, नहीं तो साला इतना दूर क्या जात यार वापस।